सबका राम जुहार, अवधी भाषा के चैनल पर सबके स्वागत है भैया। आज बाराबंकी मा सांसद तनुज पुनिया भैया रक्तदान किहिन। बाराबंकी मा आज पूर्व प्रधानमंत्री स्वर्गीय राजीव गांधी की जयंती मनाई जात रही भैया। यही खातिर पूर्व संध्या पर सांसद तनुज पुनिया की अगुवाई मा जिला अस्पताल मा कांग्रेसी जत्ते जने रहे भैया, ई सब जने जाके रक्तदान किहिन। बाराबंकी सांसद तनुज पुनिया कहिन कि भैया देखो, रक्तदान से बड़ा कौनो दान नहीं है। काहे से ई दुनिया में तो भैया सब कोई जान से प्यारा कुछ थोड़े ही होत है। हम सब जने जौन यू रक्तदान करित है, ईसे भैया बड़ा पुण्य मिलत है। काहे तो ईसे पता नहीं कतरे मजबूर मरीजन के भैया जान बच जात है। ईसे बड़ा कौन पुण्य होइ सकत है? जिला अस्पताल मा जौन जरूरतमंद होत है, बिना पैसा के भैया निःशुल्क यू भैया ब्लड मिल जात है। लेकिन भैया ब्लड बैंक मा रक्त बना रहा है, इके खातिर नियमित रक्तदानी मनइन की जरूरत बनी रहत है। तो 18 साल से 45 साल के बीच मा जौन फिटफाट मनई है, ऐसे मनई भैया जाए के हुआँ रक्तदान कई सकत है। इके खातिर भैया अपने सांसद भैया जौन है, ई सब जनेन से भैया अपील किहिन बाकायदा। हैं भैया, ठीको है भैया, अगर सब जने रक्त देत रहियो तो मजबूर कोई मनई होई भैया, उका समय से ब्लड मिल जाई, उकी जान बच जाई। इससे बड़ा और भैया पुण्य का काम होइ सकत है? खबर नीक लाग होई भैया तो इका लाइक और शेयर जरूर करो।